ना बिजुली के पंखा ना डोले, दुअरवा पे कुकुर बोले। हाँ, बिना बिजुली के पंखा ना डोले, दुअरवा पे कुकुर बोले। ए, का हुआ दखिनहा बहिनी, गर्मी लागत बे का आज तोहरे? ना जिज्जी, तू कैसे बहिरी आई परी यहाँ? ना, जैसे तोहरे गर्मी लाग बे बैठी यहाँ दुआरे, वैसे हमहू गर्मी आने तनचा कहन जाई टहर घूमी आई। और का हुआ? तो ये सब पूछा थे ना, जैसे लागत हम जौन बाय अउबे नाई करित कई हव। बैठा तो फिर जिज्जी, वहाँ बहिन जौन बाय पूड़ी उड़ी छनत बे और खाना बना घर मा धरा बाय जौन बाय, और बड़की जिज्जी वही पूड़ी छानती हैं। पतोहिया जब से आई बहिनी हमार ना, तब से हमें बहुत सुपास मिला बाय जान लिया। पता ना काम बूत नाई करे के पड़त है, वही के मारा ना बहिनी, हमरे बड़की जिज्जी देख के हमें हरदम जरकुसानी रहा थी। वरना हमसे कौन मतलब, जब हमार पतोहिया करती न ब्याय, तो हमहूँ वही बाझी रही। का हो जिज्जी, उहे कमवा जौन बाय दुइयो मनई कइ सकत है, वही कमवा में चाहे 50 मनई बाझा रहे, सिर्फ जौन बाय वही में रुगसे रुगसे हुआ टहलिया। आई जब करती नहीं है दुइनो जनी, कौन मतलब बाय फालतू बोले का है, कौन हुआ घरा छोड़ बहरे और टहली है। चुप मारे रह कर, करबे करिहे। ये मोटकना जौनी है, इनके करे के नाई मन करत। का नीक नीक बनाई दे दियो, बस भर लिया एक थरिया बैठी रहे। देखा बहिनी ललका, वह देखा, जौन बाय पूड़ी उड़ी छनत है। हमरे जिज्जी छानत है, अच्छा बैठा जाई, हम पानी वानी ले आई। अरे दखिनैया, आज भैंसिया ऐसिया ना लागे रे, ई बैठ के कौने जौन से फुसुर फुसुर करत है। अब्बे जब अंधियार होई जाए ना, जाई वही अंधारा दिहियो। हाँ, तब जौन बाय चिल्लाए वहीं से, बत्ती लाओ, टार्च लाओ, हे कर, हो कर, अंधियार होइगा। तब वहीं जौन बाय गुहार लगायु, और वहीं बतलाती है बैठ के। कावन का हमरे सन दाना पानी न पूछे, हमरे सन केहू दीत नाई दाना पानी, यस बतलाती है, हाँ? जिज्जी, तू तो यस मेर बोलती है, कौनो बात ही नाई करत रहन हमरे सन, कुछ नाई, बस हाल चाल हुअत रही है बस। हाँ जिज्जी, ऐसा कौनो बात नाई हुअत रही, तहार बुराई नाई करी थी, तहार तो वही निहा दिव्या ना जिज्जी, चोरक जो बक्चे में रहे, वही में के तू यहाँ, पता नाई कहिया जौन बाय सुधरबू तू। जा ये दखिनैया, जा कल्लम भैंस लगाए के लइके चली आवा, ठीक बा? और नाई तब्बे अगर ज्यादा रात भई ना, लगावे के बा आज भैंस तोहिन का, काहे से आज खाना हम बनवाए है, तो आज भैंस तोही लगाबू, हम भैंस लगावे के डाँड़े जाब ना, चाहे जवन होई जाए। और ई ना कहियो कि थोड़े गार के लाए छुट्टी ना पाबू, जा ढेर के दूध गार के लायो, भैंस आज खायो ब्याय। अरे बड़की अम्मी जी, कितना दूध गार लेंगी मम्मी जी? अरे जितना देगी भैंस उतने तो लाएंगी, कि कहीं और से लेकर आएंगी? ऐसा आप बोल रही हैं। अरे खाई है भैंस तो क्या हुआ, जब उसके पेट है, पेट भर कर नहीं खाएगी तो क्या खाएगी? अरे हाँ दुलहिन, तो सही कहती है हो, मुला के बताए जिज्जी जवन बाय, यही जवन बाय ना, या ना कहीं बस चले ना, तो जवन है कि का कहथिन बच्चों के न पियावे, लेरुओ कहे, एकदम ऐसे टिटिहरी टांग कई दिए, दूध गारी गारी। इनका सिर्फ दूधे के मुँह बाय, दूधे के बस। ए दुलहिन, जवन बाय लावा अपने काकी के पानी वानी दिया बहिनी, हम जाई भैंसे लगाई लाई हो। ठीक है मम्मी जी, ठीक है, आप जाइए। देखो, ई है, आए जवन बा, हम बोली थे तब बेकार रहत। अक्का गोरू पगहा नाई लगाए हैं हमरे बूढ़ा। खोल के नाई कैसे चरावे ले जाई है, नाई कहीं हाँक के छोड़ देई है। अब हम जाई जवन बा, कुल का पगहा लगाई, बांधी, तब भैंस लगाई कहूँ। यह आए बहिनी, तब क्या मोटकना कही है जवन बा कि अंधियरिया में जात हो, या सब आए, वह सब आए। अक्का गोरू बांधा रहबे नाई करते ना, अक्का गोरू कोयर दिए हौदी पे, बूढ़न चा हमरे। भवानी परे जाए, जौने के लगावे के बा, मऊ चलथई लगाए, लुगुई के लइके चली जाब। जौन हुए, देखा जाए, हाँ। आए के मटकनो बंधवाई काई है। बस बोले ताई बहुत तेज रहत है, और करे ताई नाई। भवानी परे जाए बहिनी, यही लगवाई भैंस वैंस। ऐ गति काई डारत है, जौन बाई, न सुख से खड़ी हुए, न कुछ। कहूँ गोड़ आगे करे, कहूँ गोड़ पीछे करे। बड़ी गति हुअत है बहिनी, भैंस वैंस लगावे में का बताई। बहिनी जवन बाई, अब बा जैसे दूध लइके पहुँचब ने, तैसे अड़ुअर के लोटा में, अउ वो बहिनी गिलास में लेंगे, एक लोटा भर के पी लेंगे अपना मोटका नौगा दाई हो, तब है तो बनी है वैसे, और करे के डाँड़े ना जाई है कोयर पत्ती, एक बोत चरी लाई है बहिनी, तो का दिन भर कही है, देखे नाई बहिनी, सुनो नाई तोहरे सब ही, आज खाना का बनाए दे है, जान लियो है, पूरा काम कई डारे है। बहिनी होई तो का दूध हवा ना, देखा बहिनी तोहरे सब ही, होई गवा आधी बाल्टी। ले चलत हई, अब खोल दी बहिनी लेरवा अरुआ, पी लिए जान बा। उनका मोटकन तो वैसे ना पेट भरत है वैसे। देख लिया ना का खोल दे है, ये माई को करे गटई के लगे खड़ा है। जाए पीछे ना पी पात है, जाओ पी लियो। अब ये तो बंदी है, हम जाइत बाई घरे। बहिनी देखो आधी बाल्टी दूध गारे है ये आज हम। इतना दूध बहिनी कब्बो गारत ना ना। सही कही सी मोटकनी कि आज भैंसिया खाए हैं, ढेर के दूध दे हैं। लाई चलत हई बहिनी, धरब ढिंका माठा साठा मारी तंची रैथो ऐथो बनाई खाई, जीव ठंडा।